अंगनू माई, बुरा ना मान्यो, लेकिन अंगनुआ हमार पातर पातर जैसे एकदम से लग्घा, और तू ओके दुल्हनिया ले आयो हो मोट के छोट के। ई कौन मेर के जोड़ी मिलायो अंगनू के माई? अरे दीदी, आजकल तो जनते हो लव मैरिज का जमाना है, तो अंगनुआ हमार कहिस कि हम इन्हीं से बियाह करबे तो करबे और केहू दूसरे से करबे ना करबे। और देखे ना, पहले चक्कर तो हमहू बहुत बेकार लाग रहा, ठीक नाहीं लाग, बहुत मोट रही, लेकिन हम का करी, अब महतारी होई तो लड़किन के आगे तो झुकहिन का परे, जब वहाँ लड़का खुश, वहीं हमहू खुश। इनसे नीक तो हम सब हन, बढ़िया पातर पातर सुई के नोक अस। अउ नाहीं तो का चमेली जिज्जी, हम सब कटरीना कैफ से कम थोड़ा ना हन। अरे बहिनी, अपने पूरे गांव में इतना मोट केहू के दुल्हन नाहीं है, जितना मोट अंगनू भैया के दुल्हन है। अरे तो अब का कइ पाए, जौन किस्मत तो करम में लिखा रहा वह तो मिले। अब आयु है दुल्हन देखे तो गौनई बजनई कइ लियो, है नहीं तो। अरे अंगनू माई, तो दुल्हनिया से कहती नाहीं कि कौनो गौनई उनई सुनावे? अरे हाँ, हाँ काकी, तनी भर गवाई बजाए के भी देख लियो कि कहूँ एहमेर तो नाहीं कि देहिया निहाइत एक अवजियो मोट हुए। वैसे गढ़न सूरत तो बहुत सुंदर है, बस खाली तनिका मोट होइ गए है। तनिका मोट नाहीं, बहुत ज्यादा मोट है। अरे गाओ बहिनी, सुनाओ हम सबका गाय के, तू रिश्ता महिया हमार देवरान लागो, गाय के सुनाई देती हो अपने जेठान लोग के यहाँ। गाय दे रे दुल्हनिया, गाय दे, जौन तुम्हें सब चढ़ावत हिन मोट मोट कह के ना, इतना बढ़िया गौनई गाय दियो ना कि इनके सबके मुँह पे तमाचा लाग जाए, तमाचा। हाँ, हाँ भौजी, सुनाई तो कोनो बढ़िया झकास गौनई। ठीक है अम्मा। रतिया मा देख्या सपनवा हो, लाल खेले अंगनवा। हाँ, रतिया मा देख्या सपनवा हो, लाल खेले अंगनवा। पहला झलक मैंने गणपति को देखा, गणपति को देखा, हाँ, गणपति को देखा। मीज खेलावे नउनिया हो, लाल खेले अंगनवा। हाँ, मीज खेलावे नउनिया हो, लाल खेले अंगनवा। हाँ, रतिया मा देख्यो सपनवा हो, लाल खेले अंगनवा। हाँ, रतिया मा देख्यो सपनवा हो, लाल खेले अंगनवा। अरे वाह पतोहिया, गौनैया वनैया तो बहुत ठीक है ठाक गावत हियो। तो बताओ कालीचरण के अम्मा, पतोहिया हमार ठीक ठाक गाइस, कम से कम कौनो गुण सहूर में तो आगे है, मोट ही तो का भवा। अरे भले गुण सहूर बहुत हुए, लेकिन शरीरिया मोट का है ना, तो पहले निगाहवा मनइवन के शरीरिया तो परे, गुण ढंग तो बाद में यहाँ नजर आए। अरे काकी, बुरा ना माने, लेकिन तहार पतोहिया मोटे नहीं, छोटू बहुत है। चलो बहिनी लोग, अब तू सब जाओ अपने अपने घरे, लड्डू वड्डू ले लियो, हैं? नहीं तो बहुत हमरे पतोहे के बुराई कई भयो। अब हम नहीं सुना चाहिए अपने पतोहे के बुराई। हाँ, हाँ, बूढ़ा, हम सब जाइत अपने घरे, तो लड्डू खाती क्यों नहीं मरत है? हमें नहीं चाहिए तहार लड्डू, और उतना बेइज्जती ना करो हमार सबका। आई कहतिया सही कहा है कि अपने पूते कनवा केहू नहीं कहत है, तो तुम्हें कहाँ से कहबो? कहो अंगनू माई, हमार सबके बेइज्जती करवा खातिर बुलाए रहू तू हिया? हम बेइज्जती करी थे दीदी कि तू सब बेइज्जती करती हो हमरे पतोहे का? अब चली जाओ यहीं से, हम एक शब्द तहार नहीं सुना चाहिए, बताई दीत है। चलो अम्मा चलो, क्यों इनके लड्डू खातिर तरसा है? हाँ, हाँ, चलो चटकीला जीजी, चला जाए यहीं से। पतोहिया, तू इनके टोला मोहल्ला वाले इनके बातें का ध्यान ना दिहो, हैं? का करे के उनसे सबसे हमें? हाँ, हाँ भौजी, अम्मा सही कहा थी, उनसे सबसे कौन लेना देना हमें सबका, हैं? जौन कहा थी तो कह दियो। अरे हाँ बहिनी, जब से वह सब आई हैं, तब से हमार बुराई किहा जाती, बुराई किहा जाती, हैं? क्यों ई आजकल गुण नाहीं देखत है, बस खाली कमी निहेरत है, कमी देखाए पड़े कि वही शुरू हो जाए। अरे का हुए माई? अरे कुछु नाहीं भैया, वही कालीचरण का अम्मा आए रही तो सोचन कि लाओ, दुई चार ठो गौना उन्हें करवाए ले, दुल्हनिया देखे आई हैं तो। तो का होई गवा अम्मा? अरे भैया, ई जौन दुल्हनिया अपन तनी मोट ही ना, वही पहिया का दिन कता परपंच की नोई सब है, हैं? नहीं तो बहुत जोर रिस लाग भैया, भगाए देन उन्हें सबका अपने घर से। बहुत नीक कियो अम्मा, जौन उन्हें सबका भगाई दियो। अरे हम्मा हमार दुल्हन नीक लागत ही, तुहाँ तहार पतोहिया नीक लागत ही, तो दूसरे से कौन लेना देना है, आय? क्यों ऐसे कह के काहे चला जाए मुहारे पहिया आई के? अरे भैया, आजकल केहू के नीक केहू कहत है, बेकारे सब लइके उड़त है, हैं? नहीं तो। जा रे पतोहिया, अब तनिका तू आराम कर लियो, हम चली जाई घास वास काट लाई तनिका। ठीक है अम्मा। चल बिट्टी, तू चल सथवा हमरे, वो दोनों जनी काट लावा जाए, हाली हो जाए। ठीक अम्मा, ठीक, चलो। देखो, तू परेशान न हो उनके सबके बातें पे, और रोवो ना। हमार तहार लव मैरिज भवा है, तू हमें पसंद करत रहो, हम तोहें पसंद करत रहन, तो फिर दुनिया वालन के मुँह पकड़ पावा जे, जे जौन कहते तेकर तौन कहाए दियो। तू और हमार सासू अम्मा हमरे साथे आई, तो हमें कौन चीज का परवाह है? दुनिया जाए चूल्ही भार कही है, हैं? नहीं तो। अच्छा बताओ, का खाबो? चली हम बनाए देई। रहे दियो, कुछ बनावे जरूरत नाहीं है। अब लइबे दुई चार ठो समोसा, वही दोनों जने खाए लीन जाए। अब जब अम्मा और बच्ची अइहैं खेते से घास काट के, तब बनाए वही लागे। अरे समोसा, समोसा तो हमार फेवरेट है। चलो फिर चला जाए, आए? दोनों जने खाए लीन जाए। हाँ, हाँ, ठीक है, चलो, चलो। चलो बच्ची, काट भवा गए है घसिया, और चलो पतोहिया से अब कहि दीन जाए घरा चल के, तनिका शरबत उरबत बनाई पियाई दिए, तो पेटवा ठंडाई जे, बड़ी जोर गर्मी लाग है। हाँ, हाँ, अम्मा, चलो, चलो, बहुत जोर से घाम लाग गवा है, एकदम से दिमाग खराब होइ गवा है, मुड़ा उड़ा जावत है फाट जाए। अरे पतोहिया रे, ए पतोहिया, अरे हे दुलहिन, दुलहिन, ऐसा ही इतना जोर घाम होता कि बहरे निखरे कहिया मन नाई कहत। अरे हे भौजी हे, तनिका शरबत बना के लाओ तू हम्मा, अम्मा ताई। ठीक है बच्ची, लइके आइत है। ले आओ पतोहिया, हाली से ले आओ। लियो अम्मा, ले आन बनाए के, बहुत ठंड ठंड है, पानी खूब चलाए के नल से तब लइके आन बनाए के। ला बहिनी, पी लीत है, और तुहू पी लीन करो, बहुत गर्मी हुअत है, और पी लीन करबो ना तो फायदा करे पेटवा कहिया, ठंडाई पहुँचाए पेटवा मइहाँ। ठीक है अम्मा, ठीक है, पी लीन करबे। अरे अम्मा, आज समोसा बनाए डारी? अरे बनाए डारो बहिनी, तुहें नीक लागत हो तो बनाए डारो, और बनावे का आवत हुए। हमें तो नाय बनावे ना आवत बहिनी, हमें बहुत सैराठ लागत है कुल करे मइहाँ। अरे भौजी, मैं दवाई तो ना हो तो जाई हम ले आई दुकानिया पर से। नहीं, नहीं बच्ची, है, कुछ लावल जरूरत नहीं है, सब घर मा है। ठीक है दुलहिन, बनाए डारो, वहीं टमाटर वमाटर धरा है टोकरिया मइहाँ, वहीं से निखार के लेके चली आयो, धनिया वनिया एक पाती वहीं बगलिया बुआवा है, सब खोट काट के बनाए डारो, बढ़िया चटनी चटपटा। अरे अम्मा, अतना दिन आए है कि हम सब जाने थे कहाँ का धरा है, कहाँ का बुआवा है। खाली तुसे पूछे के रहा कि का बनाए डारी, और हम कुल जानी थे अम्मा कि कहाँ का धरा है। अरे दुलहिनिया, तुम्हें पूछे जरूरत ना है रे, जौन तोहार मन कहा करे ना, तौन बनाए डारा करो। और पूछे पछोरे के ना जरूरत है हमसे, अपनो खावा करो, हमो सबका बनाए खवावा करो। ठीक है अम्मा, जाई थे अब हम तैयारी करी थे समोसा बनावे कहिया। भौजी चली हम बनवा ली, अकेले ना कर पाओ तो कह दी था थोड़े मदद। नहीं, नहीं बच्ची, हम कइ लेबे अकेले, तू घामे में थक के आयु है, कोनो जरूरत नहीं है, हम सब कइ डरबे अकेले। चाहे जौन हो बच्ची, भले भौजी तोहरे मोट हईं, लेकिन बहुत नीक हईन, एकदम से साफ मन के हईन। देखत हू, केस दौरी रहथिन आगे पीछे। हाँ, हाँ, माई बतिया तू सही कहियो, भौजी बहुत नीक हईन। रतिया लागे ना ओंघाई मोर अनाड़ी बालमा, हाँ, रतिया लागे ना ओंघाई मोर अनाड़ी बालमा, मोर अनाड़ी बालमा, हाँ, मोर अनाड़ी बालमा, मोर अनाड़ी बालमा, हाँ, मोर अनाड़ी बालमा, रतिया लागे ना ओंघाई मोर अनाड़ी बालमा। चलो बहिनी, समोसा वमोसा बनाए डारन, और बढ़िया चटनियो तीखी तीखी बनाए डारन, अब सबका बुलाए ले, खवाए देई। अरे बहिनी, कहाँ गई तोहरे बूढ़ा? अरे बैठो दीदी, मचिया दे दी बैठे खातिर। और बूढ़ा हमारे बहरवा तो बैठी रहीन। अरे बहिनी, वही काई आई थे, नाई है, तबे तो पूछी थे। आए नहा, दो यारी प्याज खातिर जब वो हइये नहीं बहिनी, तब काऊ मांगी तुसे अब। अरे कौनो बात नहीं दीदी, बैठो, हम तुम्हें खातिर ले आई थे दो यारी प्याज, और का। हाँ, हाँ बहिनी, जाओ ले आओ। अरे बड़ी मोट है भगवान ये। अरे कुछ कही है दीदी? अरे बहिनी, बुरा ना मानो, लेकिन हमार देवरवा बहुत पातर है और तू ओकरे हिसाब से ना बहुत मोट है यू। अरे बहिनी, हमार देवरवा पूरे रोड भरे पहिया दौड़ लगावत रहा, पुलिस के तैयारी करत रहा। हाँ? अरे बहिनी, तो हम यह कहित है कि इतना पातर छीतर है वह, और कैसे तुम्हें परसंग कैली तू इतना मोट है यू? बस करो झिनका, बहुत होई गवा तहार। जे ही आवत ते हमें पतोहे कहे चार बात सुनाई चला जात है। हाँ? अरे काकी, तू कब आयु? अरे हम तब्बे आए जब तू पकड़ पकड़ करत रहिउ। अरे काकी, हम कुछ कहा ना रहे, हम यह कह रहे कि बहुत मोट है तो इनका वगा वगा कह लेती हूँ तो दुबराई जाती हूँ। देखो, हमरे घर में ना ढेर दखल अंदाजी दिए जरूरत नाई है। हमार पतोह केस है, केस नाई है, तुझे सबसे कौनो मतलब नाई है। हमें सबका प्रसंग है, तो तुम्हें सबका प्रसंग है, नाई है, उसे कौनो मतलब हमें सबका नाई है। ई बताई दियो, हमार पतोहिया हम्मे नीक लागत ही, हमरे बेटउआ कहिया नीक लागत ही, हमरे पूरे परिवार कहिया नीक लागत ही, तो तुहा सबसे कौन मतलब है, कौन लेना देना है, जौन मार पाछे परी हमरे पतोहे के? और ज्यादा सुनावे खुए ना तो हमरे घरे आवा ना करो, बताए दीत है। अरे काकी, कौनो हम फ्री फंड ना बैठी रहा, तनिका हमें दो यारी प्याज के जरूरत रहा, तो हम कहन, जाई ले आई, पकौड़ी प्याज खाए के मन रहा है, नहीं तो हम तोहरे घरे आवे तरसी नहीं हन। यहाँ हमरे यहाँ लहसुन और प्याज नहीं धरा है, और होबो करे ना तो ना दिया पाए। मानो हम खेती करी था प्याज और लहसुन का, मुँह उठाए के मांगे चली आयो। चली जाओ ऐसे बताए दीत है, और फिर दिखाए ना पड़ो मांगे वांगे हमरे घरे। हाँ, ठीक है बुढ़ंचा, हम चली जाबे। तोहरे घरे प्याज नहीं है, जो हमें मंगाइन कहा तुम जाबे दूसरे घरे मांग लेबे, हैं? नहीं तो बड़की आई हुई दीदी बनत हियो। हाँ, हाँ, चली जाओ ऐसे बताई दीत है। अब का रे पतोहिया, तू इन्हें सबका कुछ बोल नहीं पाती हो, जे याद ते तोहे सुनाई चला जात है। का बोली अम्मा, जब हमार शरीरिया वैसा है मजाक बनावे लायक, तो का बोली हम? जो सच है वह तो सब कहत है। चलो कौनो बात नहीं है, जे जौन कहत है ना अपने मन पर ना लीन करो, हैं? नहीं तो सबके मुँहे हुए, केहू के रोक पाए केहू, कहे दो जेका जौन कहत है। और बन गवा समोसवा, लाओ दियो, दू ठो खाए लेई। हाँ, हाँ, अम्मा, बनि गवा, बनि गवा। हाँ, अम्मा, बनाए भर रहन, बस गोहराइन वाली रहन सबका कि इकट्ठे सब आओ बैठ के खाइ लियो। अरे बहिनी, हमें बहुत नीक लागत है, लेकिन बनावे के नाहीं आवत है। कौनो बात नहीं अम्मा, तू चिंता ना करो, अब हम आए गए ना, तो तुहें दूसरे तीसरे बनाए के खवाई दिन करब। लियो, लइ लियो भाई, ठंडी ठंडी आइसक्रीम। लइ लियो भैया बहिनी लोग आइसक्रीम, कैंपा कोला वाला आइसक्रीम, लइ लियो सब गाँव वाले आइसक्रीम। अम्मा, हमहू लेबै आइसक्रीम, हमें लइ दियो। अरे भैया, का भाव दिहो आइसक्रीमिया? अरे बहन जी, कौनो साग सब्जी थोड़े ना हुआ जवन भाव पूछत हिउ। अरे 10 रुपया वाला आइसक्रीम है, 20 रुपया वाला है, 50 रुपया वाला है, बताओ कौन वाला लेबो? अरे भैया, तो कभी ना भाव पूछे लइ लेई। अम्मा, अम्मा, हमें चिलम वाला आइसक्रीम चाहिए। चुपाई मारे रहो कलुटो भगवती गाड़ू, न तो कनपटिया के जरिया तोहे जड़ब दोई ठो। 5 वाला देवइबे खाली बस, भगवती गाड़ू नहीं कहे, जुड़ते नंगाई जात है, जीव काटे जात है हमरे। अरे भैया, 5-5 वाला दे दे दुई तीन ठो, अबहीं घरो है दुई लड़के हमरे, और लिहा जाई है। अरे बहन जी, अब 5 रुपया वाला आइसक्रीम नाहीं मिलत है ये जमाना में, यहाँ 10 रुपया वाला है, देई? हाँ, हाँ भैया, 10 वाला दे दियो। तो एक दुई ठो दिहो, हाँ, वही में यहाँ काट काट के सब काटे दिया बे, इतना महंगा ना ले पइबा हम। अरे आइसक्रीम वाले भैया, जौन हमरे पतोहिया का यहाँ नीक लागे, उहे दे दे तो आइसक्रीम यहाँ का। तो बताओ काकी, कौन वाली अपने पतोहिया का खवइबा? चॉकलेट वाली कि दूध वाली, 10 वाली, 20 वाली, 50 वाली, 150 वाली, 200 वाली, कौन खाए तोहार पतोहिया? बताओ रे पतोहिया, कौन खाबो? अरे अम्मा, चाहे जौन ले दियो, वह खाई लेबे। दे दियो कौनो भैया, महंगी वाली वका, दूध वाला। ठीक है काकी, ठीक है। अरे भैया, सास हुए तो यही मेर के हुए, जैसे ये काकी हईन। अरे काकी, खवाए खवाए के ना मोटकनो कहे और मोट कई दियो। चुप रहो तू कलूटो, हम चाहे जौन अपने पतोहिया का खवाई, तुसे कौन मतलब है? और तहार का है इतना मोड़ पिरात है, करिक्कौ नहीं कहे, हम अपने पतोहिया का चाहे मोट रखी चाहे पातर, तोहरे घरे रहे कि वो हमरे घरे रहे। ना भैया, हमें दे दियो 10-10 रुपया वाला और ढेर हमें रुपया नहीं बढ़ाए, हम जाए अपने घरे। देखो बहन जी, पहले हम इन्हें काकी कहिया दइ देबै, तब तुम्हें बाद में निखार के देबै, काहे से जौन ये मांगत ही ऊपर रखे हन और जौन तू मांगत ही वो बहुत नीचे है। देखो भैया, पहले हम आने तो पहले हमें खातिर निखारो, और वो बाद में आने तो उन्हें खातिर बाद में निखार के दिहो। अरे बहन जी, बाद में पहले वाली बात नाई है, काहे से महंगा वाला ऊपर धरा है और सस्ता वाला नीचे धरे हैं। देखो, जो पहले हमार निखार के ना देबो तो हम जाते लौट जाब, हम ना लेबे तोहरा आइसक्रीम पाइसक्रीम। हाँ तो जाओ बहन जी, काहे सुनावत हिउ? हैं, कौनो जरूरत ना है, जाओ, अलग कहूँ ले लिहो। चलो, अब तुम्हें बाद में खवाई देबे, अब फिर यहाँ बेचे कोनो इन्हीं के दुकान नहीं है एक ठो। नहीं, नहीं अम्मा, हम लेबे। ये सब सुनते ना है हमार बतिया, जहाँ उठे जहाँ बिलबिलाए लागत है। ला दे दो भैया, हमें बाद में दे दो, पहले ओका मोटकी कहे निखार के दे दियो। यार तू पतोहिया के हमारे मोटकी मोटकी ना किहो, ना तो निकारब सोटा और सोटिया डारब तुहका हम। अरे जाए दियो अम्मा, कहे दियो है, नाजायज में काऊ इनके मुँहे लागत हियो। अरे गौवा वाले गोहर लगो, नरदाई भैया के घर में यहाँ आग लग गए। अरे आओ जल्दी से बुताओ। दादा रे दादा, नरदाई काका के घर में आग लग गए। जाई हाली से देखी तो। जा रे पतोहिया तू घरे, और हम जाई तनका देखी आई तो। अरे अम्मा, हमहू चलबे, हमहू के लिहा चलो। चलो, चलो रे, तू चल, चल। अरे ये हमार रमवा, यही हमार लड़कवा सोवत है बहिनी, कैसे बचाए अपने लड़कवा के? क्यों बचाए ले हमरे बेटवा के? हाय तो अम्मा यही उजर जाए, जाए तो बहिनी हम आगी में कूद परब, अपने लड़का के बचाए लाइब। अरे नाई रे दुल्हनिया, बहुत जोर लपट लागत है रे, तुहे ना जाए देब हम अतने आगी में यहाँ। अरे बहिनी का गाँव में यहाँ एको मनई नाई है, कहाँ गए सब है मर्दवा, के बहुते बचाउते लड़कवा के यहाँ। अरे अम्मा, अभी सोचे के टाइम नाई है, मनई सब अपने अपने कामे धंधा पे यहाँ गए हैं। हम जाए थे अम्मा बचाए लेबे, कम से कम केहू तो बचावे के परे ना। अरे दुल्हन, ई काउ कहत हिउ, तू कैसे बचाए पइबो? अरे केहू के लगे फोन कर दो पतोहिया, यही में कैसे चली जाबो? तू जाए पइबो, तू बचाए पइबो का? अरे राम हो राम, पतोहिया हमार आगी में यहाँ चली गई निखर के दादा। अरे भगवान, सब नीक सुख राख्यो, पतोहिया के हमरे नीक नीक राख्यो, आगी में यहाँ कूद गए। हे भगवान, इनके बेटवा के बचाए लियो, हमरे पतोहियो के यहाँ बचाए लियो, नीके सुखे दोनों जने लौटि आवे। अरे बहिनी, हमरे लड़का के बचाए लियो, हम तोहर एहसान जिंदगी भर ना भूलबे। आई जाओ तो बेटवा, हमरे लगे तनिका भर आ जाओ, तनिका यह लंगिया आओ तो, अब हम तुम्हें बचा लीत है, कुछ हुआ ना देबे, आई जाओ यह लंगिया तो। हे भगवान, रक्षा किहो दोनों के, हे भगवान, हे राम, हे नारायण। लियो, तहार बेटवा नीक है, परेशान ना हुओ। चलो हाली से सब पहले यहीं से बहिरियाओ। अरे ये हमार भैया, तोहे कुछ हो जात तो हम का करित? हमरा तू ही ना अकेले है। अरे हमार भैया, तू ठीक ठाक है हो? हाँ, हाँ, आजी, हम एकदम ठीक है। हमें तो पता ना रहा कि आग लाग है। वो तो काकी के हमें हाली से बचा लीन। सोच रहे उठाई जल्दी से। अरे हमार पतोहिया बिना सोचे समझे गए, आगी में कूद गए, तुम्हें कुछ हो जात तो? अरे अम्मा, हम ठीक ठाक हैं। और बेटउआ से ज्यादा इंपॉर्टेंट तो कुछ नहीं रहा। हम सब खड़ी होके तमाशा देख जात, सोचा विचारा जात, और बेटउआ वही में जरी जात तो का हुअत? बहिनी, हम तोहार एहसान कबो ना भुलाबे, और तोहरे ऊपर कतना हम हंसन, लेकिन तब तू ओकर परवाह करे बिना ना हमरे बेटवा के बचा लिहू। जो कुछ हमरे बेटवा के जात ना तो हम जी ना पाइत। तोहार एहसान हम जिंदगी भर ना भूलबे, और हमें माफ कर दो बहिनी। अगर तू ना होती तो आज हमार बेटवा बचत ना, और यही मेर हंसन हम, तो हमार बहुत बड़ी गलती है, बहुत भूल कर दिहन हम। गलती सबसे होत है, और कौनो बात नहीं, हमें कौनो बुरा नहीं लाग तोहरे बाती का। लेकिन बहिनी एक बात जान लियो कि चाहे केहू लूला हुए, लंगड़ा हुए, मोट हुए, पातर हुए, छुअट हुए, बड़ा हुए, सब भगवान के रचा हुआ है, उनके माया है, जैसा जेके करनी वैसे भरनी, वैसे भगवान बनाए देते तेका। लेकिन बहिनी, चाहे जितना मजाक उड़ायो, कम से कम अपने गलती का एहसास तो होई गवा आज। हे बहिनी, हमहू माफ कर दो, हम तहार बहुत मजाक उड़ान है, कबो केहू से काम लाग सकत है, गलती होई गई बहिनी हमसे। हाँ बहिनी, हमहू माफ कर दियो, बहुत बड़ा भूल भवा, तुहे हम सब समझ नाय पान कतना नीक हयू। हे दुलहिन, आज तू हमरे नाती के बचाए कर हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान कियो है, होइ सके तो हमहू माफ कर दियो बहिनी। अरे कौनो बात नहीं बहिनी, अंत भला तो सब भला। कम से कम तुहे सबका अपने गलती का एहसास तो होई गवा। एमे हमें पतोहिया कहत रही, वो बड़ी बड़कवा है, उ सब है, बस ये माफी ना मांगो। अरे चलो अब हियाँ से सब निखरत जाओ, आग के लपट और बढ़त जात है, नहीं तो एमे यहाँ सब जर जावा जाई। हाँ, हाँ बहिनी, अंत भला तो सब भला, चलो ऐसे हाली से निखर चलो।